होई गए। उठो, लियो पी लो चाहवा। देखो ये पता नाई केतना सोवत बाटे। ए पति देव, उठो, लियो चाहवा पी लियो। तुहे के कहिस हमरे कमरा में चाय लेके आवे कहिया? के कहिस हमरे कमरा में चाय लावे के? केउ कहिस नाई है कल्लू के पापा, हम अपने लेके आएन चाहवा। लियो उठो पी लियो। लेके चाय भाग जाओ से, भाग जाओ लेके चाय, चली जाओ यहाँ से। बस इतने में बाटे ना भाई, एक लात मार पहले के चाय बाहर हम ले आई चला जाई। लेके जाओ, लेके जाओ। एक दाई नहीं, 50 दफा हम कह देन कि सुबेरे सुबेरे हम सोए के उठी तो ई शकल हम ना देखी। हमरे सामने कलूटा शकल लेके आओ ना, भागो यहाँ से, भागो, भागो, चली जाओ। कल्लू के पापा, ऐसा नहीं कहा, हम तार पत्नी हुई। केस पत्नी? कौन पत्नी? कहाँ के पत्नी? जबरदस्ती तोहार बाप लाए हमरे यहाँ, हमार बियाह कइ दिन, हमरे मम्मी पापा के फुसलाए के यहाँ, तो तुम्हार पत्नी होइ गई? अरे पत्नी शादी हुए से पत्नी नाहीं होइ जाती। पत्नी जब मानत ही एक दूसरे के तब पति पत्नी होत बाटिन। ठीक है, अब इज्जत संभाल लियो, चाय लेके चली जाओ। जैसे घर मा सब परिवार है तैसे तू एक किनारे परी रहो, तुहे हम कबो अपन पत्नी नहीं मानन। बदतमीज औरत हमरे पीछे पड़ी हैं। पत्नी हुए हमार, पत्नी लायक हैं। शकल आपन पहले देखे तब हमार पत्नी बनी है। कहाँ हम हीरो जैसन और कहाँ ये सुअरी जैसन। के फोन कई के बैठा ही दुनिया, ये सब सहू नाई दे हैं। देखी तो के हुए। हेलो, हाँ लथियारू। अरे भैया, का करत हो? तहार सबेर नाई होत है का? तीन दफा तब से फोन लगाएन, उठैबे नाई करत हो। अरे भैया, सबेर काहे नाई होत बाटे? जानत हो, सुबह सुबह जगाए दिन, हमें फिर आयन लेट गएन, तो सुबेरे सुबेरे मेहरारू मुँह देख लिहन, दिमाग और खराब है। अरे भैया, लागत है कुछ ज्यादा परेशान हो का? कौनो बात ही है? कुछ बात हो तो बताओ यार। भैया, कवन बात हुए, बात है, जानत हो, हमार जबरदस्ती बियाह कराए दीन, हमार मम्मी पापा हमार जिंदगी चौपट कई दीन बाटे। हम ओका अपन मेहरारू मानी नाई पाई थो, कबो जिंदगी में ओका मानी न पाइबे। ठीक है, अब वो मम्मी पापा गलती से हमरो जिंदगी तबाह बाटे, बर्बाद है, उन्हों जिंदगी तबाह है, बर्बाद है। अब हम उन्हें कबो अपन मेहरारू न मान पाइब, चाहे हम जिंदा रही हो, चाहे हम ही लागे माढ़ा रहें। भाई मर्दवा सामी आओ, दूसर बियाह करबाओ? यार, हम दूसर बियाह करब, चाहे जौने हालत में हम दूसर बियाह करी। अगर यहाँ पटरियान तो लइके भाग जाब, और ना पटरियान तो हम बम्बई में करब दूसर शादी। हाँ, अपन वहाँ एक परिवार हम अपन अलग बसाइब। ठीक है, अच्छा तू आओ, आओ, हमरे पास दुइ तीन लड़की बाटी यार, हम बतुआयो नाई पाई थे, कुलिन के समयो नाई दे पाई थे, कुली झगड़ा करत बाटी। आओ, वही में से एक ठो तुहें देवाई दीत बाटे, बहुत सुंदर है यार। और बियाह कइ लियो, अपन जिंदगी सेटल कइ लियो। अरे यार, जमोखन अगर ऐसन कुछ होइ जाई ना, तो जिंदगी जान लियो यार, चानी चानी होइ जाई। तब आओ, आओ, ये काका के पिछुअरवा बाटी, आओ, यहीं आओ पट्ट से थी। आओ, आओ, हम ही चलाएन, महरियन से हरियन चलाएन, आओ। अरे यार, तू हमें कहाँ बुलायो, कहाँ चला आयो? हरिया तब तो हम गयन बगियावा गियावा के आओ, चोखई काका के पिछुअरवा छोरवा घूम टहर के चलाएन, तुम्हें पैबे नहीं करेन। उधरिया देखेन काकी ओकी ओही लंगिया जात ही रही, तो हम कहेन भैया खड़ा रहा, तो पूछिहैं के का करत हो, तो हम कहेन लाओ हम चला जाई तनी लाला के दुअरवा कलंगिया, तो यही मारा वह लंगिया से लंगिया हम चला आएन। अरे यार, आज हमें कहूँ गाड़ी नहीं मिलत रहा, हमार गाड़ी होइ गया पंचर, तो तनी आपन गड़िया देते हो, तो हम चला जाते गौरा चौकी तक। इहे यार जमोखन नीक नाई लागत है तहार बात, जाने कि नाई? जब तुम्हें गड़िया लिए के रहा, तो तू चलाऊ तो हमरे घर से गड़िया उठा ले, तो कम से कम चुपाई मार हम लेटा बैठा रहन, लेटा बैठा तो रही, तब तो कहे आओ हम लड़की के नंबर देइत है। अरे यार, दिए तो है, हम बात करी थे, लागे बात कराई देब, तू जाओ वहाँ बातचीत करो, मिलो बेटा, ओकरे बाद हम गौरा चौकी जाई थे। हेलो, हाँ प्रिया। हाँ बताओ। अरे यार, तुमसे कुछ बात करबे रहन, केउ है तो नहीं तोहरे लगा? तब रुको, थोड़ी देर बाद फोन कियो, कम से कम 1 घंटा बाद। अरे यार, 1 घंटा हमरे पास समय ना आए है, तनी कहूँ बगली आए कहीं और बतुआई लो हमसे। अच्छा ठीक है, हाँ बोलो। देखो यार, एक ठो हमार मित्र हुए ना, बहुत बढ़िया है, बहुत सुंदर है, जान लो उनके पास गाड़ी वाड़ी कुल है, चरपहिया गाड़ी है, दुई पहिया गाड़ी है, बहुत अच्छा रुपया कमात है वह, इतना बढ़िया रुपया कमात है कि तुसे काव बताई। तब बताओ हम का करी, तहार मित्र हूँ बहुत बढ़िया रुपया कमात है, बहुत सुंदर है, हमें दे दे रुपया रुपया का? अरे यार, पहले बतिया तो सुनबो, बहुत अच्छा इंसान है। देखो प्रिया, करे कुछ नहीं है, बात एक ठो है कि वो अच्छा रुपया कमात है तो खाली उन्हें लूटे का है, ठीक? कुछ नहीं करे का, खाली मोबाइल लेके हेलो हाय करे का, बातचीत करे का है, जानियो, जितना लूट पाओ उन्हें उतना लूट लियो। ठीक है, तब लाओ नंबर दियो, नंबर दियो, हमसे कहाँ बच के जाए पइहैं, हम तो उन्हें लूट लियबे करब। तो वैसे नंबर नाई देब, एक बार जान लियो। हाँ, आधा रुपया हमें चाही, तब वही लागे नंबर दियबे। तब ई बताओ, इतना रुपया उनके लगे तो उनके मेहरारू वहरारू नाहीं ही, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड नाहीं ही? अरे यार, सब केहू है, महतारी, बाप, भाई, भौजाई, बहिन, सब केहू है। इनके अम्मा आई, इनके जबरदस्ती बियाह कराए दीन एक ठो करिया बिटिया से, तो ये वसे इनके नाहीं जमत वमत है, तो ये कहूँ फुंटरू हेरत है। हम कहन लाओ तुमसे भी बड़ा भिड़ाई दियन ना, ओकरे बाद तो तू जम के लूट लेबू। ठीक है, ठीक है, तब लाओ नंबर दियो। अरे यार, इतना सुंदर है, इतना हैंडसम है ना कि काव कही। तुम्हें रोज रेस्टोरेंट में खाना खवइहैं, रोज तुम्हें शॉपिंग करइहैं, घुमइहैं, टहरइहैं। का भैया? का भाई का? पहिले जो बताए होत ना, तो और पहिले ना हम सेट कराए दिए होइत तहार। इतनी सुंदर बिटिया है, इतनी सुंदर बिटिया है कि उजली उजली जैसे दूध पूरा, जाने? बहुत सुंदरी बाटे। नंबर दिहन बाटे, कहिस अब्बे रुको फोन करित बाटे। अरे वाह यार, तब तो हमार जिंदगी संवार दिहो। हाँ तब और का, जाओ यार, मजा करो। हमसे तू मिलते हो एक दाईं, कहते हो ना, तू कहबे ना करे, हम तो जाने तोहार बियाह गवन होई गया है, तू का बोलते बातें चीत ना करबो। कहित बाटे हमरे लगे पाँच छह बिटियन का नंबर है, साला बात नाहीं कइ पाइत है हम कौनों से हियाँ। ठीक, एक ठू तो जान लियो बहिन निहुअरे के जल्दी दिहन है एक नंबर, हम कहन अरे यार तै एक ठू से बतुआओ। एक ठू बहिन का बोलत है रमेश के दिहन बाटे, हम कहन हलो यार एक ठू तू नंबर पकड़ लियो बतुआओ। जाने हो, और ई बहुत सुंदर रही, एका हम खाली अपने ही बतुआत रहन। चलो एका हम तुम्हें दे दिहन, तू बतुआओ, जाओ तोहरो कल्याण है। केकर फोन हुआ, नया नंबर हुआ, नहीं तो नहीं हुआ। लास्ट में 14 है। हाँ, हाँ। ठीक है, तू बतुआओ, हम जाई थे गौरा चौकी, वह संझा के आई 7-7 बजे। ठीक है, ठीक है, जा सारी जा। हेलो, हाँ बताओ। बताओ के का बताई, यही नंबर तहार दीन बाटे, कहने लियो बतुआ, बहुत बढ़िया मनई है। आपके आवाज सुन के हमें बहुत अच्छा लागा, आप जैसा हेलो बोलो तैसा हमें लाग कि आप बहुत सुंदर हो, बहुत बढ़िया हो। अरे यार, सुंदर का होई, तो तहार बड़प्पन है कि जौन हमरे जैसन इंसान का सुंदर कहती हो। और बताओ, आप का करत हो? कुछू नाहीं है, लथेरुआ से हम कहन लाओ तनी भर बतुआ तो आइ लियई, तो यह कहे लाग कि लियो यह नंबर, ओ बतुआ, बहुत बढ़िया लड़की है, बहुत सुंदर लड़की है। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया है। और बताओ, का हाल चाल है? कई बहिन बाटी तोहरे सब, कई भाई हो? हमरे तो दुई बहिन बाटिन और हमरे छह भाई बाटिन। मम्मी पापा हिन, बाकी सब, पापा बम्बई रहत है, तीन भैया बम्बई रहत है, बाकी सब घर ही रहत है, केहू कुछू करत है, केहू कुछू करत बाटे। हमहू पढ़ित बाटे, वहीं पढ़ के सोचित है कोनो बढ़िया नौकरी वोकरी पाई जाबे। चलो, बहुत अच्छी बात है, पढ़े लिखे के चाही। और आप का करत हो? हमरो बतइबे कीन होइहैं लथियरू कि का करित बाटे। हाँ, हाँ, वो तो बताइन है। और तो ऐसे घूमत टहरत हमरे गाँव कवन चलाओ। ठीक है, अब बुलावत हो तो आइत है। हेलो, हाँ प्रिया। हाँ बाबू, बोलो। अरे यार, कहाँ बाटियो? हम परेशान बाटी, फोन लगाई तो फोनवे नाहीं उठावत बाटियो। हम तोहरे गउँवा के किनरवा बाटी, जौन यादव जी के घरा है, वो यादव जी के घरा के गार्डनवा के लंगिया बाटी, आओ यहीं। अरे बाबू, यादव जी के केहू है नाहीं का? उनके नौकर ओकर केहू नाहीं है वहाँ? बा यार, यादव जी के यहाँ केहू कहाँ रहत बाटे, सब बम्बई रहत है, जान लो एकदम पूरा पड़ा है, सन्नाटा है, बहुत बढ़िया जगह है, गार्डनों में चली आओ। ठीक है, अच्छा रुको, आइत बाटे, मात्र 5 मिनट के अंदर आइत है। यार, 5 मिनट उनट ना कहा, हम तोहरे बिना रह नाहीं पाइत बाटे, जानियो, एकदम पगलान जैसन रहित बाटे, घरा मना नाहीं लागत रहा। अब जान लियो, तोहरे घरा अगर परमिशन हुआ तो ना, तो हम घरे आके बैठा रहित। नहीं, नहीं बाबू, हम रास्ता में बताई थे कि रास्ता में 5 मिनट लागी, काहे से हम चौराहा चली आए रहन। ठीक है, जल्दी आओ। 5 मिनट कैसे बीते? बहुत सुंदर लड़की है, इतनी सुंदर लड़की तो हम जिंदगी में पहली बार देखे ना। वाह लतियरू भैया, कुछ नाहीं किहो, लेकिन ये हमसे मिलाई दिहो ना, तो जान लियो तोहरे लिए हम अपन जान दे सकित है। वही दिन से सार हमार मोटरसाइकिल मांग मांग खूब लइके जात है, कहूँ जो जाए के होता तो उ सरवा हमार मोटरसाइकिल लइके जात है। अरे यार प्रिया, कब अइबो? 4 मिनट तो बीत गए, 1 मिनट बचा है। Hello darling. अरे प्रिया, आई गयो? हमें पता रहा तू 5 मिनट कही हो तो 5 मिनट में आई जाबो। अबहीं 5 मिनट पुरियाबो नहीं करा। अरे बाबू, हम आपके और नहीं तड़पाए सकित ना। प्रिया, ई बताओ, हम तोहरे बिना जी नाहीं पइबे। हम का करी, हम कौन काम करी कि तू हमरे लगे रहो प्रिया? दिना भर सथवे रही थे, घुमाई टहराई थे ना, लेकिन रतिया में तुम्हें छोड़ के जाए लागी थे ना, तो हमार परनवा निकरत है प्रिया। कैसो हम रतिया काटी थे, ओकरे बाद भाग के फिर सुबहिया तोहरे लगा आई थे। प्रिया, कुछ करो ना, हम रह नाहीं पाइब तोहरे बिना। अच्छा ठीक है, ठीक है बाबू, परेशान ना हो, जौन आप कहबो हम तौन करबे। प्रिया, तो हमसे शादी कइ लियो, हमसे शादी कइ लियो, चलो हमरे घरे, हमरे साथे। अरे बौरहा, तुसे शादी हम कैसे कइ सकी थे बताओ? तहार शादी ऑलरेडी भय बाटे, तहार मम्मी पापा तोहरे बारे में का सोचिहैं? प्रिया, मम्मी पापा, मम्मी पापा जाने, हम केहू के बारे में सोचे नहीं। जब वो हमरे बारे में नहीं सोचिन, हमार बियाह ऐसन लड़की से कराई दिन कि जेका हम पसंद नहीं करी थे, तो हम उनके बारे में काहे सोची? वो अपने बारे में सोचे, हम अपने बारे में सोचे के बाटे। जानो, हम उन्हों नहीं छोड़ी थे, उन्हों रहा है घर मा, लेकिन हम उन्हें नहीं पसंद करी थे तो नहीं पसंद करब। प्रिया, हम तुम्हें पसंद करी थे, हम तुमसे शादी करब। अगर तुमसे शादी ना करबू तो हम जहर खाई लेब, जान दे दियब आपन। अरे बाबू, ऐसन ना कहो, ऐसन नहीं कहे चाही। बहुत मोहात हो हम्मे। हाँ प्रिया, बहुत मोहाइत, बहुत मोहाइत है तुम्हें, बहुत मोहाइत है, तोरे लिए हम आपन जान दे दियब। नहीं तो जान ना दियो, चलो शादी कर लियो और चलो रहा जाए दोनों जने साथे। ठीक है, तो फिर देरी नाई हुए के चाही, यही लागे चलो मंदिर में, यही लागे हम शादी करी थे। केहू तोहरे घरा देखाए नाई परत है, सब कहूँ गए हिन का? हाँ, सब घर ही में रहत बाटिन, रुको बुलाइत है। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, ए भौजी, भौजी, सब कहाँ चला गए यार, समझ में ना आवत है। अरे भैया, ई के हुआ हो? अम्मा नाई जानियो, अरे ई तहार नौकी पतोहिया हुआ है। अम्मा जी प्रणाम। हाँ, कौन पतोहिया? समझ में ना आवत है। ई कौन पतोहिया के बात करत है? अरे भैया, भुलाए गए है घर, ई तोकर घर नाई हुआ है। जा भाग, भाग, भाग ऐसे, भाग, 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 भाग ऐसे, तोकर घर नाई हुआ है। अरे अम्मा, हम छोटकन नाई पहचानियो? अरे भैया, तो छोटकन के दुल्हन घर में बैठी बाटी। अबहीं तक हमरे लगावत रही तेल, मेहावर लगावत रही, बाल वाल बान्ही बाटे। वो यहाँ वहाँ कहाँ घूमी है? छोटकन के दुल्हन जाओ देखो बैठी है घर में। चलो भागो भैया, भागो, भागो, भागो। और ना हुआ तो काम मन चाउर धान ले लियो, अपन निकल दियो यहाँ से, जाओ। अरे यार, ई बुढ़िया बहुत बोलत ही, चपर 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 चपर। ठीक है बूढ़ा, रुकी रहो, तोहार तो हम ना किचकी निकाल लिए, तू चिंता ना करो। अरे, ई कौन मेर बात करत हो यार? हमरे माता श्री हुई है। अच्छा, तो इनके समझ में ना आवत लागत है। ए छोटके, ए बड़के, तनी दौड़ी आओ रे, बहरवा देखो के आ है, तनी सोटा लेके आयो। अरे अम्मा, ये कैसन बात करत हूँ? अरे यार, तू तो कहत रहो कि हमरे घर में कुल हमरे वाली चलत बाटे, हम जवन करब तवन पे हमारे अम्मा मान जइहैं। ई तहार अम्मा कवन मेर बात करत ही? लेकिन हमें का करे के चूल्ही भाड़ के जाए, हमें तो केवल पैसा से मतलब है, पैसा लिहन अपने घरे चल दिहन। अरे छोटकन भैया, ई के हुए? भौजी, ये तहार देवरान हुए। अरे जाओ भैया, हमार देवरान जे हुए ते के ऐसे सभे हो जाई, हमार देवरान हमरे घर में है। अरे, अरे कल्लू के पापा, ई तू काव किहो बाटे? देखो कल्लू के मम्मी, हम जौन किहन तौन सही किहन बाटे, ठीक है? हमार तोहार है रिश्ता और रिश्ता रही, हम तुह अपने घर से नाई निकालित बाटे। जैसे तू हमार मेहरारू, तैसे इनहू हमार मेहरारू हुए, तो दोनों जनी घर में रहो। अरे रिश्ता है, हाँ, निकल लियो, फुट लियो यहाँ से, फुट लियो। यह घर में तोहार रहे के बच्चा कौनो प्लानिंग नहीं है। अब इतना कहे कि कूड़ा कबाड़ा उठावो और यहाँ से चल दियो। यार बुढ़ी को मना कर लो, बहुत चटर पटर बोलती है तब से। अरे यार, कही तो हमार मम्मी हुआ, मैटर सॉल्व हुआ देबो कि ना हुआ देबो? कल्लू क पापा, ई तो ठीक नाई किहो है कल्लू क पापा। हमरा में का कमी रहा कल्लू क पापा? हम करिया ही, भगवान हमें करिया बनाइन है। एकरे मतलब थोड़ी ना कि तू हमें छोड़ दियो, हम तो आपन पति मानी थे, हमार पति हो। तू ऐसन हमरे साथ नाई करे के चाही कल्लू क पापा। अरे छोटकना कही तो घर से निकल जा, ले ले मेहरारू अपन जा घर से। हम जौने के बियाह के लइके आए ना, वह हमार पतोही हुआ, वह रही, एक बात तो जान ले। निकल जा तो काम रहे नाई देबे घर में। अम्मा जब ऐसन बात बाटे तो ठीक है, हम लेके जाइत बाटे, हमार कुछ है ना है घर में, तो ठीक है, हम अपन मेहरारू लेके जाइत है। चलो डार्लिंग, चलो, चलो यहाँ से तू चलो, चलो हमरे से बम्बई रह जाए अपने बम्बई वाले फ्लैट में। काम तो ऐसे ना बनी, ये नहीं जो भगाए दे अम्मा, तो हम का करबे? अरे हमरे कल्लू पापा, तू हमें छोड़ के कहूँ न जाओ, हम तोहरे बिना रह नहीं पाइब, हम मर जाब कल्लू पापा। जौन भी करत रहे हो सब बर्दाश्त रहा, लेकिन कल्लू पापा, ये हमसे नहीं देख जात है, तू घर ही रहो, तू घर ही रहो, तोहरे वजह से हम सब कुछ बर्दाश्त कर लिए, लेकिन हमें छोड़ के न जाओ कल्लू पापा। नहीं, नहीं, हम घर में नहीं रह जाब। अम्मा, हम कल्लू पापा के तरफ से माफी मांगित है। कल्लू पापा के रहे दियो मम्मी, नाहीं तो हम जियब नाहीं, मरी जाबे। कल्लू पापा घर छोड़ के चला जाइए तो हमार परनवा इनके सथवे चला जाई, हमार लाशिया खाली बची अम्मा। ना जाए दियो घरा से कल्लू पापा के यहाँ। हेलो। हाँ प्रिया। हाँ बाबू, बोलो। अरे यार प्रिया, तू शादी कइ के चली गयू, ई कुल तुहे हम थोड़ी ना कहेन ना। तुहे कहेन ना नवा नवा मुर्गा फंसाओ, फंसवाओ और रुपया कमाओ जाए, तो तोसे शादी ब्याह के कैसा कैलो ओसे? यार बात का समझो, जनते हो नाहीं वो बिना शादी के रुपया मिलत ना हाथे महिया, जानो तो मजबूरी में शादी करे के पड़ा। अब शादी कइ के ले आए हैं ना, अब तू खाली देखत रहो, ठीक है, तार रुपया तुहे मिल जाई, टेंशन ना लियो। हमें एक दाई घर में हले दियो, ओकरे बाद सबके चीजिया गहनवा बटोर के धई ली, तब लेके उड़ी जाब रतिया में। फिलहाल प्रिया हम कुछ नहीं जानी था, हमें हमार पैसा चाही। अरे यार, कहेन तो तुसे मिली तार पैसा, काहे परेशान हो? धीरज नहीं रख सकत हो का? भागी जाई थे कहूँ? कल्लू का मम्मी, तू परेशान ना हो, हम तुम्हें छोड़ब नाहीं, ठीक है? हम तुम्हें कबो कहेन तू घर से चली जाओ? भले तू हमें नाहीं पसंद रहो, लेकिन हम तुम्हें कबो नाहीं कहेन। कल्लू के पापा, हम मर जाब कल्लू के पापा, हम जियब नाहीं। तू चाहे जितना गलती करो, चाहे जवन करो कल्लू के पापा, लेकिन तू घर छोड़ के कहूँ ना जाओ, कहूँ ना जाओ कल्लू के पापा। का कहा, एनहू के मती मारी गई है, लाई के दूसर मेहरारू कपारे बांध दीस, अब कहा थी कल्लू पापा तू कहूँ ना जाओ। अरे छोड़ देती बूढ़ा के ऊपर, अब्बे बूढ़ा इन्हें घर में रहे देती, चार सोटा मार के अब्बे निकाल देती घर में से। तब ठीक अपने मन के गई है, पका चिपकी रोत ही तो रो। रखो यार, तार पैसा तुम्हें मिल जाई। डार्लिंग, केसे बात करत हू? नाही डार्लिंग, नाही, केहू से बात नाही करी थे डार्लिंग, हमरे पास मोबाइलिया नाही है। कल्लू का मम्मी, तनी तोरे सब अंदर जाओ, हम इनका हिसाब किताब कइ देई। डार्लिंग, केहू से तो बतुआत रहे हो, एक काम करो ना, जौन पैसा वैसा बतिया केहू बाटे, हम कुल सुन लिहन बाटे। जौन पैसा मन का है, तौन पैसा ले लियो और निकल लियो आप। हमरे परिवार लायक हयू नाई कि तू हमार परिवार बनो। इतनो बहिर नाई ही जितना बहिर तू हमें समझत हू। नहीं, नहीं, हम केहू से नहीं बतुआत रहन, हम झूठ नहीं बोली थे, हम केहू से नहीं बतुआत रहन। अब यतनो ना आँखी में धूल झोंको, ठीक है? जैसे बतुआत रहे हम कुल सुनेन, कुल समझ गयन। हम भले इन्हें पकड़े रहन, इनके में बाझ रहन, लेकिन हम इनके में बाझ नाई रहन। हमार निगाहवा तोहरे ही लंगिया रहा। तो एक काम करो, तुम्हें जौन पैसा चाहिए तौन पैसा ले लो, निकल लियो, निकल लियो, बस इतने में है, मारे पीटे के ना पड़े। हम जितने सोझ हई ना, उतने टेढ़ो हई। हाँ, अच्छा, समझ गया हो। तो जब समझ ही गया हो तो लाओ हमार दियो, हमार हिस्सा, हम निकली। कल्लू मम्मी, तोहरे सब अंदर जाओ, मैंने इनके हिस्सा दे दियो, ओकरे बाद आई थे। गलती तो हमसे भइबे करा, लेकिन अब ऐसन गलती ना होई।